ये दादा, जैसे खाए बैठन हो, देख रे दखिनहिया, कानी कही वरिया दादा, चल फिराए आवत ही। आ जिज्जी पूछ लिहो झूठो कि आओ हो तुहूँ खाए लो, चल फिरा और का। रहे दे, अब तनी भर अंगूठवा छुआए देब जौने नजरिया ना। हाँ, वैसे आज हमरे दखिनहिया सरसों के साग हथपोइया रोटी बनाए बा हमसे सीखी के। ऊपर से लपकली आवत यहाँ। हे, केहू मिल गयो है रे, तेसे झल्ला लागी देख। आ जाओ जीजी, वहुआ चल फिरा, चाहे जरा ही मिले, वो निपट के निकरी आवेली हाली से, अब देखियो। आज यही वरई बेही। आ दादा, जैसे बतुआ थी तैसे ऐसे बतुआवा करती, हम खाए ली थाली से तो। अरे जीजी, तू यहाँ मनसूबा बना रहा हो, ढेर घरी वा नाई झल्ली हैं। अब तुरा फुरा के ही वर आवत ही, देखा करो। एकदम से दखिनहिया हमरे घर बनाए है रे। फुराई जीजी। तब और का, तोरे बड़ा हियारी है, कुछ सिखाओ तनिक घर में सीख ले ले। लेकिन जीजी गनवा नाई सीख पाएन जौन गाए रही हो। ए हौ, पातर पातर वाला। अच्छा एक टोका गाए दी था, सुन ले। तोर मना गनवे में लाग रहा था। हमहू बैठी गए सुतारे हमारे जीजी। अच्छा जोहलिक चल फिरा नाई आवत ही, एक टोका गाए दी था, सुन ले जब तोर मना गनवे में लाग है। अरे सरसों के साग और रोटी हथपोइया, प्यार से खियाई देब मोटाई जइहें सैया। वो नहीं कसिया हत सुअची हो, हैया कमजोर तनी बियसी हो। पातर पातर पियवा हमारे, खोए सखी पातर रोटी हो। आपो लोग का खूब मिठान हमार गनवा नहीं। अरे हमारे जीजी गाय गाय बनावत होइहैं सब जनी है गनवा। हाँ और का। बड़की जीजी गोड़ धरी था। आओ आओ हो चल फिर आओ, जियो सुखी रहा और कहो। आओ हम उतर गए न, बैठ जाओ खटियावा पहिया। या दादा, आज लागत है टोनाई गए, गई के नजर आवत ही निहारत ही। कैसन रोटी हो जीजी, तनिक पियरा पियरा है। अरे उ सरसों का साग है, हथपोइया रोटी हो, हो भली भाई। जीजी तू आयो कह दिया करा करुक तेल पोते है, नजरवाई देहु कह के, औरो सही कहे रे, यह कहे के रहा। ई तो पहली बाजी नाव सुनन जीजी, कैसे बनत है? अच्छा तो पहले ई बताओ कि कोनो कामे धामे आहियो कि गुण ढंग सीखे? अगर बाऊ गुण ढंग सीखे आए हो तो थोड़े के देर इंतजार करो, हम खाए ली तो बताए देबे। अरे हमार जीजी, हम ओइसे भुलाए गए रे, आए रहनी है कहा कि चले खा हमरे हूँ सिल्लवा कत्ती लड़की देखा है। तो ना हुआ तू चली चलती, वो ललका जिज्जी होइ जाती, दखिनहा होइ जाती। अरे हाँ, चार लेडीज होइ जाए तो ठिकात। अब घर में उनके मर्दी मर्दा सब बाहरे कमात हैं, तो लेडीज हुआ तो लेडीज ये जाए, काकर मर्दी मर्दा लइ जाई। हाँ, सिल्लवा के बियाह कर रखियो, कहो चल फिरा, मने हमरे डलचिया बेकार ही कहा। अरे जिज्जी, डलची काहे बेकार ही, डलची का बेकार कही था, लेकिन अब जब कहूँ दूसरे जगह से रिश्ता आई गा है, तो चली वही देखी आई। ये तो लिए तो बहुत हैं, तोहरे लोग इतना दे ले नाई पैबू। आ जाओ जीजी, चुपाई मारो, डलची अपने बिटिया हुआ, कहूँ भागत बिगड़र त ना आई ही, बहुत रिश्ता मिली। सही कहा थे, अब किया जबरदस्ती इनसे करे कि नहीं? वह तो कही था जीजी, चाहे करो चाहे ना। अरे जीजी, दिए लेम नाई कसर रखा थी, खूब दिए लेवे कहा थी, मर्दी मर्दा बाहरे कमात हैं और नंदी भौजाई खाली घरे रहा थी, वही अपने छोटकी नंदिया का हमरे हूँ सिल्लवा सा करे कहा थी बाटी। तो आजे चले खाए? हाँ, हाँ, आजे। सुतरिया खाए पी लियो, हम हो जाई अरसा परसा मा रुपया पैसा धइ ली। और देखी कहाँ हाँ हो सिल्लवा कहि दी शैम्पू वैम्पू लइके तनी बार बार धोइ लेउ हो। तो जाओ, अभी खात बाटी। अच्छा जिज्जी, खा लो हाली से तियो ललको जिज्जी से कहि दियो। हाँ, हाँ, कहि देबे। हम तो जानी जिज्जी नाही कहि देबू। काहे दादा नाही कहि देबे, कोनो तू हमारा दुश्मन हो। अब आयु कहे तो काहे नाही चली चलब। अच्छा तो ठीक है, तनी जल्दी किहा जिज्जी, हाली से ती खाए वाई लियो। हम हो जाई शैम्पुया दइ दी, बरवा धोए ले भतीजवा। ठीक है, ठीक है। हम तो जानी बहिनी लोग रिसियाए जइहैं कि डलची से नाई करन बियाहवा, लेकिन रिसियानी नाई मोटका। देखे दखिनहिया। हाँ जीजी, देखेन दादा। अरे जहाँ दुनिया भर पावत ही तहाँ करिहे कि अपने डलचियस करिहे करे। वह तो। लाओ दादा, हाली खाई ली, कहे ही तो चलक पड़ी। हेलो जीजी, पनिया लाई लियो, हम जाए ललका जीजी देख ली कहाँ ही, चली कहि दी वनहु तैयार होइ जा। हाँ, जा कहि दे ललकी से। तीनों जनी चली चलो दादा, नाहीं तो बाद में चल फिर इहो कहिए कि बेकार लग गए इनके लोग का, नाई गई मारे ढसक समाई गए। आ नाही जीजी, कहे वाला काम का करे करे, कहत ही तो चली चला जाई। अबहीं डलचिया से ना कुछ कहे सुने जाए रे। नाही जीजी, का करे डलचिया से कुछ कहब। तनी होशियार चल फिरा ही, दुनिया भर दान दहेज पावत ही तो कहूँ और जात ही लड़की देखे। और कहाँ हमरे लोग मन का लड्डू काटे रहन कि अपने घर के डलचिया कराए देब। अहो आई, लाओ हम खाए ली। बिटिया हो जहाँ लिखा होई तहाँ होबे करी, कोनो जरूरी है चल फिर घर मा होए। जस करिहैं चल फिरा तस अपने अघइहैं। सोचे रहन डोलचिया कराए देब उनके भतीजे से। ललचहिनियो। अच्छा, अब तनी ऐसा करल जाए कि लड़किया बोलाए दिया जाए, हमरे लोग देख सुन ली। लागत है चीन्हा ना आई गए। लड़किया इहे हुआ जौन हमरे पिछवा ठाढ़ी बा। या मोरी मैया, हम तो जानी दादा गाँव गढ़ी के बिटिया होए आए के ठाढ़ी होई गई हो चल फिरा। अरे हमारे जिज्जी हो कुल हमहू जानन। हे भाभी, कहि दियो ना कि थबदने दला मुत्त आवे। अहि रे मोरी मैया, ई का कहत ही दादा लड़किया हमरे लोग का हो? हाँ दादा, शर्म से पानी पानी होइ जाओ। पहिले मैं तुहा समझाए रहन ना कि फालतू बात ना बोलेउ। तो भौजी है तो तही थे, ती तही दियो दला मुत्त आवे थबदने, हाँ। चुपाई मार के जितना पूछे जाए उतने बोलेउ, मढ़ी होई गई हू तू हमरे जीव के। जे सुतारी रही तेका तहार माई दादा बियहे, अब जे बौरही धतुरही परी रही तेका हम्मे बियहे के परत है। कैसो कैसो तहार बियाह लागे दादा, हम छुट्टी पाई। हमरे जीव के तो मढ़ी होई गई हू तू। हम बियहवा ना आई तला, बगल बियहवा तय लिहन, तो हमार थनतिया तू ही त थपते धले दाग पली, हम तेहु धले दाब नाई। बियाहवा नाई करब, बियाहवा नाई करब, देखत हिउ केतना कुल परसवा भरी भर सामान लाही है, एक गड्डी रुपया धई के चश्मा बैठी ही, उन्हीं चश्मा के घरे तहार बियाह होई। कइ लेबू तो निक निक खाए के मिली, निक निक पहिने के मिली। और नीत नीत दुल्हो मिली भौजी। तब और का, देखतू नाई दुल्हवा केतना सुंदर गोरहर बैठा है, तोहरे घात करिया भूत परियत। हे तब तो बहुत नीत होनी है माल दुल्हा बनिया में बहुत नीत लागत है। चलो दादा, कैसो मानी है, इज्जत पानी रहेगा हमार। कहो चल फिरा, ई का माजरा है हो? लड़किया कहूँ बौरही धतुरही तो नाई ही भली भाई? देखत नाई हो कब से भौजैया सिखाए डारत ही कानी काव, कानी काव। नाही, बौरही धतुरही नाई ही, वैसे थोड़ो ना देखा चली आई। मनिया दादा समनवे सिखाए डारत ही भौजैया नंदिया का, और कहत ही अस नाई वस। अरे दखिना, हमार बात मानो, सरब गुण संपन्न ही बिटियावा। दखिनहिया, लालिच मा आई गई बुजरो, सरब गुण संपन्न देखात ही अन्ना। वह हमहू के लागत है। कहतियो नाई हो चल फिरा भौजैया हर मुँह करे। तनिक यहरिया मुँह करा जाए है लड़की एक भौजी। काव सोचत हियो? कुछो नाई, काव सोचब पछोरब। सोचे पछोरे जे जे कर बौरही धतुरही हो नंदे नौधाउर। हम का करे कुछ सोची, खाए पी लिया जा आप लोग। ए ललकी दखिनहिया, यह पानी धानी पियाए दिहा, फल फ्रूट खवाए दिहा रिया, खाना पानी सिस्टम नाई है। आ जाओ जीजी, चल फिरा के चक्कर मा पड़ के घरहू ना एक कवर खान। कहत ही खाना वाना बनत है बिटियावा की हाँ। हमारा दादा फल फ्रूट से केकर पेट भई, अब राही भर भुखान चले आओ। हाँ दादा, दलिद्दरिनी ही एकदम। आप लोग देख सुन लियो ठिकाने, पूछ पछोर लियो बिटियावा से, बाद मा कुछ इकायत शिकायत का बात ना रह जाए। पूछते नाई हो चल फिरा। अरे तोहरे लोग पूछ लियो का करे और तोहरे लोग का ला है। अरे अच्छा दादा, तू पूछो पहले तो हमरे लोग पूछ लेबा जितना पुरई। हाँ, और का राखे के तुहा है। या हौ सिल्लवा, पूछ ले और सुतारे देख ले बिटिया का। काव देख ली, हमें तो बौरही देखात ही। कहाँ हम गोरहर, कहाँ हो काली कलूटी। अरे चुप रहो, काली कलूटी से का होत है रे? आजकल देखत है इतना नीक नीक एशियल फैशियल चला है, पोताई दियो मुँह मा तो गोरहर लागे लागत ही। बौरहा कानी काक। देखत है एक नंदी बची बा, दुनिया भर देवे लेवे तैयार ही। तब जब जेही का बहिन बिटिया पगलेट बगुआ मरहाई ली, तेही मारे दहेज के भर दियत है कि जने होई जाए। अब हक नदी गड़ुआ है जा, गड़ुआ त बड़ा बौरा बाटे। सुतारे बिटिया का बैठ के चुपाई मारे निहारो, ओकरे बाद मा बातचीत कैले हम बियाह तय करी। हे भौजी, हे हलिया मुहा तलो। का करी दादा, ई गजब जीव का नरक भा, जल्दी जल्दी इनके लोग कुछ पूछो पछोरियो नाई लियत बाटा। हाथी भौजी हलिया मुहा करो, अब्बा कुछ गड़बड़ाई करी हमार बौरहिया नंदिया। हे तो हले लोग बला हे हल मनई हो, तो हे लहन दला मुत्त आओ। अब बहिनी सब है निपट गया है, तुहा काव लागत है? बौरानी हो तू, एक दाईं नहीं हजार दाईं तुहा कहे है, जहाँ खड़ी हो तहाँ चुपाई मारे खड़ी रहो, ढेर बोलो ना। तब भौजी कहित बाती थप देने का दला मुत्तलाओ तो काहे नहीं मुत्तलावत हा? नहीं उनके लोग तहार भाषा समझत हा, तहार बात समझे तब ना। तो हाँ तो तू आ देते हम अपने दुल्हा थे तही दला मुत्तलावे। दला मुत्त आई। हम नाई बियाह करब है बिटिया से। कब से कहे डारत ही जरा मूत के आई। हे भैया, हे, हे, हरिया मुहा करो भैया, तू ना समझत हो। चुपाई मारू। देख वह लड़किया का भाभी कहत ही कि नाई समझत हो तू, तू खुदे नाई समझत हो नदी गड़ऊ। अबहिन तक सबका कहत रही, अब हम्मा खाली कहत ही कि जरा मूत के आओ। यन्हा लागत है कि कई के ना आया है। हे भैया, उ कुल बात नाई है, हे भैया। अरे नदी गड़ुआ, हजा गड़ुआ, सुन तो ले, काव कहत ही भौजैया। तब कवन बात है? वह कहें तू समझो, तोरे लोग के घर के मनइन के मान का है। भैया कहत ही कि जरा मुस्कुराओ। अच्छा, ऐसे पहले हमरे सब जनी कहत रही कि सब जने जरा मुत्तलाओ। महामाई परे जाए रे दखिनहिया। अरे हमारा ललका जीजी, कहो नगति दादा, ऐसन बिटिया नाई देखे रहन। एक जने हमरे गाँव महा भिम्मड़ वनका मेहरारू तुतलाइली कि तो हम पाई जाब तुतलही मेहरारू। अभी तो भैया कौनो बात नाई भय। संसारवा मा कौनो एक मनई तुतुलहा तो होत नाई है, दुई चार मेहरारू तुतुलहिए पहुँच जइहैं तोहरे गाँव मा तो का होइ जाई? नाई तुतलाइत है, तू तुतलात हो। देखो, कहूँ तनिक भर तुतलाए दीस। कहो जिज्जी, तुहूँ तो गए रही हो आपन पतोहिया देखा झिनकुआ के मेहरारू तो तुतलात रही हो। अरे दादा, उ कहूँ तनिक भर तुतलाए एक जबानी, तो लड़िकई नाई रहा। तो यनहू ढेर नाई तुतलाती, कहूँ लाम नेर तनिक भर। एक तो रंग रूप नाई सुतार, दूसरे तुतलहियो। हमरे गाँव के भीमड़ वाली इतनी सुंदर रही, इतनी सुंदर रही, लम्मा के मुँह, बड़ी बड़ी आँख की पूछो ना। बिलाला यथ बातेउ तू, गोल का हमार मुँह है, हम नाई थुन्नर लागित है। कुकुर यथ। देखो, हमा कहा थी कुकुर यस। छोड़ा जाई कुल बात, अभी बतावा जाए लेन देन मा काव लिया दिया जाई। अब जौन जौन कहन है भाई कुल चाही। देखो कस लड़किया का भौजी होशियार ही, बात काटत ही। भैया बात नाई काटी थे, जल्दी में हई खनो बनाए है आप लोग कत्ती, ठंडाई जाई, सराई जाई तो नाई मजा आई। हे ललकी दखिनैया, खनो बनाए रे। अरे हमारे जीजी खर्चवा देखा थी। अरे हम तो जानी हमारे मिठाई फले फ्रूट खवा के रह जाइए, खनवा खवावत ही तो दिलदार ही। हाँ बहिनी, मिलबो करी, खूब लागत है चल फिरा का दान दहेज। हो तो कहे का है, वही ना त्यो करता ही पगलेटे बगुआ में। अब देखो मांग जांच उहे रही जौन पहिले कहा है, वोसे कमवा में नाई। देखो पहिले तीन तिरपाचा खवाए ले रहन तोहसे फोने पहिया, तब आयन है लड़की देखा। अब ई नाई कि लड़की देखा आ जाए तो बात से मुकरी जाओ। जबान का कीमत होत है, जबान तौ जबान। हाँ हाँ, कौनो बात नाई है, अभी है छोट नंदी बची ही, जतना पाइब ओतना दियब ना। ले देब नाई कसर राखब। जौन फोने पहिया कहे है उहे जाने रहो, कहाँ हम बात से हटित है। अरे अब एका जान लियो तू, हमरे साथे है जौन तीनों जनी आ ही, इनके घर मा एक बिटिया इतनी सुंदर ही डलची नाव है, लेकिन वह बिटिया का ना देखी का हम तोहरे नंदी का देखे आए गन। और हम सोचत रहन कि जौन बिटिया डलची ही वसे 100 गुना ले सुंदर लड़की मालूम हम देखा जाइत है, लेकिन डलचिया के गोड़वा का धौनरिया या नाई ही, और तू हमले गोड़वा का धौनरिया नाई हो। तनिक तौर तरीका सिखाए दिहो एका बिटियावा का, कैसे बोले के चाही कैसे नाई, सहूर तो नाई देखात है तनिको। जब सहूर निहरबू तो बियाह नाई कर पैबू। अम्मा देथा बहुत दने आयल है, ई ना थुआ तो। हाय रे दादा, ई कुल तो काव कहे लागियो। हम कहे बाटी अभी पहिल पहले उठी देखाई था। अब तार बियाह गौन कुछ नहीं हुए का जान लो, कुल छोड़ के चला जाइए, जानिए कि सब रिजेक्ट करके भाग गए तू। तो तुहे बहुत मनई देखे आए रहे तो काहे नाई किहिन? जत्तले बउल हाथे। द्या बहुत भागदार होइहैं, तेकल हमथे हुई। देखो भाई, तिलकी पर चानी का प्लेट, चानी का सुपारी, चानी का पाने का पाता, ई कुल जरूर दिहो। अउ मोट का जंजीर, मने वह गटई का चैन लड़का का, अंगूठी, वह सिकड़िया उकड़िया जौन गटइया बोला था, समझत हूँ ना? जंजीर? हमले घर मा खूब मोट का जंजीर है, कुकुला जियावे वाला। वही कुकुला के गटइया मा बान्ह के दिना भर लइके टहलत रहन। उहे पहिनाए के इनके गटइया मा दिना भर लइके टहलब। है, है, हमले घर मा जंजीर है। अरे दादा, गजब चल फिरा ही रे अपने गले बान्हत ही विपति। अजे जी गोरवा एक माई घते नौ दशा हुई देख लियो। हाँ दादा, तना लालच का लफड़ऊ नाई नीक हुआ। और बिटिया बताओ, कुल चीज गुण ढंग है तोहरे? तब बिना दुन धन त थली है, अपने हाथे अतना बढ़िया थुईतल बीनी ते पहिने बाती। हम तद्धियो बंदी बीन लीत है। काव, काव, काव बीनी लेथियो? तद्धी बंदी, ऊने थे बीनी के पहिने बाती दथाई। हाय रे मोरी मैया दादा, ई। अरे देखावे ना लागे रे ललकी दखिनहिया। अरे रोको, हमारे जीजी नहीं गजब होई जाई। अरे नहीं है बिटिया है, देखाओ खाओ ना दादा, जानी थे गुनी है ढेर, बीनी के पहिने हुआ बू। अच्छा लहाए दियो, तब तुहाँ बाद मा देखाए देबे, थब दनी लुआ तथी। औ नाई तहो तो देखाए दी। ये हमारे बहिनी है, चल फिरा रे, रोको हो। हमरे वीडियो में लो डाला रह जाई। अरे हमारे जीजी काव रोकी, लड़कवा का देखावा चाहती, गुना ढंगा अपन। जाओ नास भाई, तू हुआ नारानी हो, तब तो चश्मा लागा तोरे। आए, कुछ कहियो है जीजी? नहीं दादा, कुछ नहीं कहना, चलो हाँ देखो सुनो। तहो तो देखाए दी तधिया बंदिया। अले खूब बढ़िया लाल मा, और थफियद मा, और हलियल मा बीने बाती, और वहीं आल मलिया पल धइते आए बाती। तधियो बनियाइनियो अपने थाई दे के। पथाथी नंबर तधी, और 34 नंबर बंदी दूनो बीने बाती, और दूनो अलमरिया धरे बाती, ले आई। हे ललकी दखिनहिया, हम ही बउरही बन गए न रे। अलमरिया धरे बा बेचारी बीनी का। अरे हमारे जीजी, हमरे सब जनी बउरही बन गए, समझिन पान। एकर मतलब होशियार ही बिटिया जीजी। हाँ रे, तब तो चल फिरा बहु बियावा पटरियावा थी। एकदम मस्त बउरही ना आई ही। सुनियो जीजी, देखो कहा थी अलमरिया धरे आई बीनी का। हाँ, हाँ, सुनेन दादा, बाहर ना आई है। भैया बताओ, अच्छा तुहाँ लड़किया पसंद बाय? देवे लेव में कोनो कमी नाई राखब, तोहार घरा तना भर देब कि गाँव गढ़ी देखिहैं तमाशा। मने तीन तीन चार चार देवर जेठ हमरे घर मा बाटे, बिटिया बड़ी दुलारी ही। पाँच छह भाई बाटा, सब बाहरे कमात हैं, अपने अपने हिसाबन सभे दिहैं सामान। लेकिन तो तुहथे हम बियाह करब तो हरदम तुहें दला मूते आवक पली। देखो, ये तो मनई मार डरिहैं, तेकरे शरीरी मा पानी कमी होइ जाई। अरे भैया, फिर नाई समझेउ, जरा मुस्कुराओ कहत ही, कहत ही कि जब हमार बियाह तुहसे होइ जाई, लेकिन तो तुहें हरदम मुस्कुराए के परी। ई कहत ही कि हरदम ऐसे मुस्कियाए के परी तुहें तब। हे हाँ, भुलाए गन। और गाना वाना बढ़िया गाय लेती बा बिटियावा? अरे अब जैसे कुल पूछा जांचा गै, वैसे गनो वनो सुन लिया जा। गाना तो बढ़िया गौते ही, हर घड़ी गावा करत ही। अच्छा, अगर हम गाय के थुनाई तो जौन हथवा मा गड्डिया धई के नोतवा के बैठी हू, हमरे उपला उड़ैबू? उड़ाइब नाई, हाथे में पकड़ाई दियब। तुही का दियावे कतिया है। बहुत जौन खुश हू ना, हम कई तो लेब बिहवा, लेकिन कुछ दिन बाद छोड़ देब। तहार मन राखे कती कई लीत है, अब आपन मन राखे कती इन्हें छोड़ देब बाद मा। अरे मरु कोई कटवा, पहले होए दे बियाहवा, बाद मा छोड़े। हे ललकी दखिनहिया, कान का चल फिर भतीजवा कहिस उनके कनौ मा हो। अच्छा जिज्जी, उनका परिवार मा कुछ कहला समझला हुइहैं दोनों जने आपस मा, हमरे लोग का लइका यहाँ ही साथे चली आवा गा, बात खतम। और का ललका जिज्जी, वो तो हमहू सोचित है। तो बिटिया कुछ गाय बजा के सुनाई दे हमरे लोग का। सुनाई दे नंदिया, बढ़िया सुनाए। थुनो था। हे मान ले ले बिया हमके पाती, मान ले ले बिया हमके पाती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। हे बनल चाहतिया सिलीमती, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती। बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक। वाह, वाह, यसन हैरान ही दहेज कागे। तू तलाक गाय देस, कहती बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक। अब और कुछ आगे ना पूछा जांचा जाई, अब बहुत पूछे जांच लिहा गए। हाँ, अब चलल जा, खनवा पनिया खाए लिया जा, आप लोग ना सेराए जाई। बना बना हाट पाट मा धरे हई, गरमा है। या मोरी मैया, हाट पाट का बोले, वहाँ खनवा गरम रहत कहती। अरे जीजी, यही नाते तो चल फिरा बियाहवा करत ही, एक से एक बाहरी चीज हेर से हेर का अम्बई बम्बई पाई जाई है। हाँ दादा, यही नाते करते ही। तब चला जाए, दिया जाए हाट पाट का खाना हमरे लोग खाई। तलव दुल्हा था, हम ही पलथब तुहा। ओहो जीजी, अरे गोरुआ है कमाई का पतोहिया अपने मर्द नाई मानत जानत रही। जानियो, हमरे देखो आजू से इतना मोहाती बना। हाँ, इतना तो जानो नीक है, कम से कम मोहाई। वह तो।